यह देखो, यह देखो, सब गोड़ के धई दीन, सब गोड़ के धई दीन। वाल हमार पार्टी, हम सोचे रहन कि हमार पार्टी जीत जाए तो कुछ नहीं तो एक फॉर्च्यूनर के दाम तो हम झटकी में देतन। पूरे गांव के लौंडन का कहे रहन पार्टी दिए का। अरे, एक कुंटल गुड़ तो हम बटौबे करतन, लेकिन हमार लागत हमार पार्टी घाटी चली जाए। फॉर्च्यूनर के दामो ना वसूल पउबे हम। हमार पार्टी जीतत ही है, बड़ी मजा आवत है। ई जने बहुत हमरे कूदत रहे हैं। चली देखी के का हाल ये है। काहे मुँह लटकाए बैठा है? वाई लोग दिमाग खराब करे। काहे दिमाग खराब करे? का पार्टी जीतत है? हमार पार्टी जीतत है। हाँ का? अरे, नमक छिड़के आई हैं हुआँ दिमाग खराब करे। काहे? लड्डुआ न बटउबो? चलो बताओ। लड्डू बटाव कहे रहे ने? कहे ना रहे कुंटल लड्डू बटाउब, हमार पार्टी जीते तो। लड्डू नहीं बटाव कहे रहन, गुड़ बटाव कहे रहन। बड़ी हुआँ लड्डू वाली भया है। का कह रहे हैं, गुड़? तो? गुड़ के खाए? तू खायू। ये तो हमार पार्टी आसमान छुअती है, ठीक है? आसमान छुअती है, बचाए रहने गिर है, गिर गोड़ा हाथ टूट जाए तोहार पार्टी। अच्छा, बड़ी कैसे गिर जाइए ऐसे? जौन आसमान छुअती है, यहाँ दिमाग खराब करे। यहाँ तो हमार पार्टी ऐसे पीछे चलती है। तो बताओ, आई हैं बोली बोले। ठिंगा जाता नहीं, पार्टी भले पीछे जाए। दिमाग ना खराब करो, यहाँ एकदम पार्टी हमार हारती है। भले हार जाए तो पार्टी। मारिन डारब हम तोहे। ये हमार पार्टी हारती है, अगर हमार पार्टी हारी ना तो लटकाई दिए पेड़न, दिमाग खराब करबू तो। अब पेड़न का लटका दे, पंखा में लटका दिया सीधा। चल दे, चल दे। मौत चली जाओ, आसमान छुए हो। चल दे, यहाँ चली जाओ तू। अब हमार पार्टी जीतत ही है। अब चौका बर्तन झाड़ू पोछा तुहें करे का है। अबे कई दे झाड़ू पोछा चौका बर्तन। काहे? हमार पार्टी जीतत ही, हम रानी महारानी बन के बैठा। तुहे प्रधानमंत्री बनबे करबू। काहे, कोनो प्रधानमंत्री से हमार कुर्सिया कम बा का? दिमाग ना खराब करो, चल दे यहाँ से। तो चली जाबो। मम्मी, ओ मम्मी, पार्टी जीत गई। पार्टी जीत गए? मम्मी, अपनी पार्टी हार गई, पापा की पार्टी जीत गई। पापा पार्टी जीत गए? पापा से ना बताए हो? ठीक है। हाँ। मुँह ना लटकाओ, चलो झाड़ू पोछा करो। झाड़ू पोछा? काहे ना झाड़ू पोछा करबो? हमार पार्टी जीती है। तोहार पार्टी जीत गई? तब का? क्लियर होइगा, क्लियर। रो ना, टाफी खवा देबे, टफिया तुहू का दे देबे। हम झाड़ू पोछा ना करब, हमरे बस का नहीं ना, हम झाड़ू वाड़ू ना करब। बस ना बैठे करो, झाड़ू पोछा करो, कुर्सी हमारी है। प्रधानमंत्री का आधा हका हमोक मिला है। हम ना झाड़ू पोछा करब, रह दियो। तो का हुआ हम करबे? कि माँ बिटिया करे? हाँ, तो इन प्रधानमंत्री बनबे करबू। कुर्सिया हम ही लेहे हैं। आधा हका हमार बाटे, तब इतना कूदत रहन, ऐसे ना कूदत रहन। चली झाड़ू पोछा करी हम। बाबू, झाड़ू कहाँ पापा के लाग दे तो? अब पता चले। चलो, झाड़ू पोछा कराओ, अब हम बैठब कुर्सी पे। कुर्सी पे? और नहीं तो का? सब काम तू करो, हम ना करबै। मारे ठीक पल्लू तक ना पड़ा रहे नीचे। 24 घंटा आपस उतरत थोड़ा। प्रधानमंत्री के बहुत बड़ी पावर होत है। पार्टी जीती है। तू ही बनबू प्रधानमंत्री। अरे पार्टी जीती है तो नौना तो हुए। हम झाड़ू पोछा करी। बिल्कुल करा। ले आ बेटा। हाँ, सही, सही है बच्ची, सही है। दे दो पापा को। चलो। अरे झाड़ू पोछा करी, मार झाड़ू मरिन जाबू, बड़ी पार्टी जीती है, हम धाक जमाए हैं। पार्टी तो हमार हार गए, लेकिन अबहीं इनका पता नहीं ना कि उनका पार्टी जीत गए बाटे। और जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी काम निपटाए दी। अरे आज के कमवा तो हुए और देखा जाए बिहान का, नहीं तो कहूँ जाने पाए जाइए तो कुछ न छुई। पता नहीं काव काव करे के पड़े, इनका पार्टी बड़े नोखे में जीत गए। हमार पार्टिया पता नहीं कैसे हार गए। ये सारे हमरे जितना पार्टी में रहे, सब सारे गद्दारी कइ गए, नहीं तो हमार पार्टी जीते वाली रही, जीतत चाहे एक्के दुइ वोट से। पता नहीं कैसे डगमगाई गए। अब बताओ, जैसे पार्टी जीती, अब झाड़ू पोछा हमें करे के पड़ता है। बहुत नरक है, का आदमी कैसे का होइगा, पलट ही गए ससुर के पार्टी है। नहीं तब तक जीत गई होत हमार पार्टी। ये कुंटल गुड़ो बांटे के कहे रहे ना लौंडन का, वह ससुर का पैसा अपने जेब से भरे के पड़े। पार्टी जीती तो झाड़ू लगवाई, कहूँ ये नहीं प्रधानमंत्री बनती, पता नहीं का करवाई देती। हुआ। नीचवा बैठो, नीचवा, ऊपर कहाँ सोफा में बैठत हो? का सोफा में बैठे का औकात यार? हम एपा नहीं बैठ सकते हैं। काहे बैठबू? पार्टी तो हमार जीती, अब अधिकार तो हमार बा। हमरे बिटिया के बा। का बा? तोरे जाति चोटाई गए हम। तो का हुआ? नीचे बैठो। झड़ुइया लगाओ, पोछा ना लगाओ। पोछा हम ना लगाउब, झाड़ू लगाए हैं, हम पोछा ना लगाउब। वो पोछा अब्बे लगाए ले आओ, और पापा हाथी बेरनिया छोड़े के बाद खेतवा गोड़ के भर दियो। हम ना जा बेरन छोड़े हुआ। जान पर प्रधानमंत्री ये नहीं भाई बाटी। तो भाई तो है ये, हम पार्टी जीती है तो। जाओ, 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 फटाफट ओका भर के आओ। हुकुम पर हुकुम डलाए, हमका मारिए ठूंसा मरिन जाए। हाँ बेटा। चली बेरन छोड़े हम। अरे सुनो, यहाँ आओ। का आया अब का पिछड़िया? नीचे बैठो। आराम ना करो, जाओ बेरन छोड़ के आओ, खाना बनाओ तो, खाना बनाओ। खाना बनाओ, खाना। अरे शुरू लात से मारे का। अधिकार है। जान तो बहुत चिल्लाता है। पार्टी जीती, आधा अधिकार हमार बा प्रधानमंत्री के। पावरफुल आदमी है। पावरफुल आदमी है। चली हुआ बेरन डारे हम, ये बैठ के हुआ मंत्री बनी है। हाँ, बनी चाहिए। ओ बच्ची, बताई, पापा का वही पता ही ना कि पापा पार्टी जीत गया है। और जल्दी जल्दी पापा से काम करवा ली, नहीं कहूँ जानिए तो काम छीनिए ना। इनके पार्टी जीत गए तो एक तना धाक जमाए बाटिन, कहूँ ये नहीं प्रधानमंत्री बने के होते तो देखते हो इनके हाथ गोड़ धरती पर रहबे न करते। बेरन छोड़ दियो, ई कह दियो, ऊ कह दियो, अपना खेते आवे के ना कहो। कहत यहाँ हुआँ चलो खाना बनाओ, झाड़ू लगाओ, पोछा लगाओ, हम कुछो ना करब, बेरन तो डाल देन। अब ये नहीं से बेरन हम लगवबो करब, अब की हम बेरनियो न लगाउब। पड़ गए बेरन, मंत्री बनी भए हैं हुआँ, जान पर प्रधानमंत्री ये नहीं हो गए हैं। पार्टी जीती तो इतनी बड़ी इनके देखो रौला बनी है, और कहूँ ये नहीं अगर प्रधानमंत्री बने को तो देखते हो का करती नहीं है। धाक जमाए हैं, कुछ ना करब, पड़ गए बेरन अपन अइहैं कतरिहैं और बेरन लगइहैं, हम करे डाँड़े ना आउब हम। पार्टी जीती तो इतना बड़ा धाक, और कहूँ प्रधानमंत्री खुदे बन गए होतिन तो देखतो इनके गोड़ धरती पर न रहत है। रखी, पापा से बताई ना कि पापा पार्टी जीती है। ठीक है? हाँ। यह परी यहाँ एक जनी, यह परी यहाँ। तो का परी फिर, परी ना? अरे दुंदुआओ खाए खाए। हाँ तो होइए। तू तो कहीं बार बार नीचे बैठा था, तू ऊपर ही बैठा था। पार्टी जीती है कि इतना बड़ा रौला, आ कहूँ अपने प्रधानमंत्री बनी होती तो देखतो कौन हाल होता इनके। काहे, पार्टी जीते से का कम असर परत है का? बियरन छोड़ियन, अब की लगायु तू, हम बियरन के डाँड़े न जाबे। हाँ, बियरन छोड़ियो ना। अच्छा जाओ सुनो, खाना बनाए दियो। हम खाना ना बनउबे, अच्छा? तो खाना ना बनाओ तो हमार चार ठी साड़ी धरी है, धोई दियो। साड़ी धोई दी हम? और का? हम साड़ी धोई? काहे, मैं बहन सब हम जाए का है। सब हम जाए का है। हम साड़ी न धोब ज्यादा, यहाँ से ना कहूँ फांसी लगाई लेबे हम। हे, फांसी लगाओ तू? हाँ। रुको, रुको, बैठो, बैठा रहो। का जनी कहाँ दौड़ी गए अब। पार्टी का जीती है, मार गोड़ धरती पर नाही बाटे इनके। लियो। ई का बाटे? अरे, फंसिया लगाओ, तलाक दी थी। फंसिया लगाओ। और का? तोहे बहुत ज्यादा उतहली बा, हमें काहे फंसिया उतहली लगाओ। रह लिया, हम फंदा लगा दी थी जल्दी। पंखा बंद करे बाबा, बेटा पंखा बंद कर दे। पंखा बंद कर दियो। ले अब चलो लटकाओ, लटकाओ काहे बस। तो फंसिया लगाता, पंखा बंद करा दियो है। तो का करी? तो जा फिर काम करो। काम न करब हम, साले के सब फांसी लगाई दी, ठीक बात है। हाँ, जाओ लगाओ। बगलिया रे बच्ची। रस्सी छोटी है, हुआँ पहुँचबे न करे। रस्सी छोटी है, पहुँचित नहीं ना हुआँ ले। ला, हम उठा देती हैं। उठाई देती हैं। मार। का नहीं पता ना वजन हो गया, खा खा गिणी आना। अब तो मारे होते तो टूट डारे होती, फांसी फांसी रह जाते। तो इतना वजन कैसे हो गया? ढकियाला थी, अपना वजन हम होइ गए। हम तो काम देखम सुरफुल्ली ऐसे लागत है ना, उठा दी। तू ना उठाओ। हे, तक थोप चढ़ जा, तक थोप है। तक थोप ऊंचा है। तो थोप नहीं लाओ, तोहरे हम ऊपर तो ये तू ज्यादा लंबी हो। या पहुँच मत शांत भाई। हम फांसी ना लगाओ। फांसी ना लगाओ? नहीं। काहे का? तो जाओ फिर खाना बनाओ जल्दी जल्दी। रात दिन हम फांसी लगाओ। हे भगवान, पार्टी हार जाए, काव काव करे। तो तनिक लगाओ, तनिक लगाओ। ई काव करती हो, ई काव तू करती हो? अरे जौन कुछ वो निकाल ले। रुक जा, रुक जा, केहू फोन आवत है। अरे तू फंसिया लगाते तो फोन के परी है। अरे रुक जाओ, पता नहीं के के फोन आवत है। वहाँ बड़ी जल्दी परी है तुम्हें। किधर भाई फोन आते, आखिरी मेरी बतलाई लिया। मर जा अब तो, बतला का गए, मैं बहुत मुहार। हेलो। अरे भैया, बड़ी तकलीफ, फांसी लगावत रहन भैया, पंखा मामा। बियर काहे कर, कतई देर बतलात हो? लगौबो कि नहीं? अरे रुक जा, बहुत हमारे हाथ में तो हम मर जा, पोटे से तो बतलाई कैसे? हाँ भैया, मरे जात रहे, पार्टी आपन हारी गए भैया, बहुत जुल्म होता है घर। हाँ? आपन पार्टी जीत गए? सही भैया, कब जीत गए? अब लियो, आओ, आओ, अब तुम्हें लटकाई। तुम्हारे ज्यादा का हमारे। अरे, अब तू लटकाओ, अब चला लटकाओ, यही मारो। हमें काहे लटकाओ था? हम मर जाब नहीं। मारा चाहे जौन हुआ, हमार पार्टी जीत गए, तुहार हारी हटे। पार्टी जीत गए? और का, हमार जीती है, तुहार हारी बाटे। अच्छा, चूतिया बनाए रही तू हमका। चलो लटकाओ, आओ, आओ तू तख्ता चलाओ। ए, राजे मर जाब हम। नहीं, आओ तख्ता चलाओ। नहीं, मर जाब। हमके झूठे, झूठे, झूठे। रुको, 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 तू आज रुको, बताई। रुको, रुको, बताई, कहाँ भागी हौ तू? चलो, तू हमार कपड़ा छाँटो, हमें काल सभा में जाए का, अच्छा? भागो ना हुआँ, नहीं लटकाए दिए बब्बा हम तुम्हें फांसी। सभा मा? तू तो जात रहो सभा मा, हमें नहीं जाए का है सभा मा, हमार पार्टी जीती है। पार्टी जीत के सभा में जात है? मीटिंग करे का है, जाओ हमार कपड़ा धुलाओ चल के। जीता है भाई, खुशी ये मनावत है। दुहू तो मार भाई कि का कइ लियो, उ का कइ लियो, उ का कइ लियो, तो तू तो प्रधानमंत्री भई रही। तो तू जंगल चरात है, मौका पाए रहे हैं। मौका पाए रहे नहीं, फांसी लगावे चली रही हमार। अब हटाए रखाओ। बैठ जा ना। होइ गए पावर खतम। तू बनी रहे। हमार पावर तो हमरे कुर्सिया फैले बा। कुर्सिया बाय हूँ। लगता जान।